ई मौका सही है, खाना निकाले तब तो इन्हें चढ़ाए दिया। चला, चला लतियाउब तोहका भाई। तोहका लतियाउब, चला। तोहका लतियाउब। के रोके रे तुम? यहाँ के रोके? के मारे वाला है? के मारे वाला है? चल, चल। अरे चल, कुकुर घर में हुआ है, चल। नहीं, ये कहीं चल तो काम बता। ए सर, तू ये बुशर्ट हमारे टांग के बताई। अरे, ई बुशर्ट नहीं, पैंट है। पैंट? अरे, है, इज्जतिया धो देता है। दे सर, पता नहीं कौन इतना पियान पे जज। थोड़े थोड़े बतिया चली जा, थोड़ी सी आएंगे। तोका 6 महीना हो गया। हेलो। हेलो। हाँ, का हाल है? ठीक है। हैं? ठीक है। ठीक है। अरे, हमार सुध उध आवत है कि ना तोहार? हमका नहीं आवत। हम जानते हैं तू सुध न करत हो। कहाँ तक का बाबू? हाँ, नहीं आवत। हाँ? का पता, 1.5 साल रह के। कोमल चली आवा का तई, रात दिन पहाड़ बा तोरे याद में जान ला, खाना बनावत बनावत हमार गाँड़ फाट गया रे। और झगड़ा करा, और दारू चढ़ा। ना, ये मावा तई तो गली आ जा, बाबू से पूछ ली बस। आई का तई आज? आवता नहीं के रोके। चला ठीक है, अभी जाब काम है, संझा ताई अउबे हम। ठीक है। दारू छोड़ो। सुना? हाँ। दारू छोड़ा, तबे हमरे दुआरे आया। तार कसम, दारू ना पियब आज बाद कबो। तू हमार जान या जान ला तू। आवत है यहाँ भाई। ठीक है। तेरी बाबू सोच ली बस। रखा। कोमल। ई सारे के का हर साल काटत रही थी, ई कल्ला ही लेत रहा। का दे बाबू? हाँ। ससुररिया जवैया रहे हुए। अरे ससुररिया जवैया हा तो जौन आटे एक दाईं फोन कइ पूछ लिया और फिर हुआँ जाया ना तो पी खाए के जिन जाया। अरे अब पी खाए कहाँ जावे, जेबी में पैसो होए के चाही कि पिए खात रहबे, तो हरदम इहे रहत है। और ना ही बतिया करे, कोमल से बात भा, कहीं चला आवा, लेकिन मतलब बताई उन्हों कहीं आवत तो आ, लेकिन पिए खाए के नहीं आए। हाँ। अब हम सोचे महीना साल खांड होइ गया लगभग गए अब रिसियाई के। अब सोचे तो हमरो आदतिया कुछ सुधर गया, अब चला जाई, जानता लिया जाई। तो जा, चला जा फिर। रोटी पानी बनावे में जानता झंझट है, काम से आई तो रोटी बनाई खाई तो हूँ। का करबे, झगड़ा कइ तो भेज देहा, 4 दिन बनाया अब गांड फाट के। जा तो जानता है, मजा लागा हमरो। तू करा, हम देखा चलते कामे पैसे ने। अच्छा। हाँ, जाब कामे पैसे, काम करी के संझा की अपन चला जाब, ठीक है? ठीक है। हाँ, अब पैदल जाए पर साइकिल नहीं आए तो बेसाया नहीं एक कोठी। का बेसाई, सब तो बेच के दारू पी लेत है, कहाँ से बेसाई? अरे अब ना पियब, बताओ तही, अब बेसाई दे दे तब ठीक है। चला ठीक है, हम पैदल चला जाब, दिक्कत नहीं, साधन चलता है, जो 40-50 लागे चला जाब भाड़ा से, ठीक है? टेम्पू सेम्पू पकड़ ले है अपन। चलते हैं। हाँ, जा फिर हम अपन लगा ही। का भाई बिट्टी, अबे आइन नहीं का? नहीं भौजी, अबे पता नहीं कहाँ अटका पड़ा है। का बताई, बबुओ के ऊपर दिमाग खराब हो गया साले के, इतना दूर रिश्तेदारी ससुर। आइन नहीं तो फोन लगावा ना, का भका नहीं। यार, हमारे कह दे इतना दूर, न साधन मिले, न कुछ, न करे, यहाँ दिमाग नुकरे दम लगाया। हेलो। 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 हाँ, बोला। कहाँ है? कहाँ ही, रस्तवा में अटका ही। वहीं अटका रह जाया, यहाँ सब बैठ के लखत है, वहीं तू बैठा रहा। हमार कौन गलती है? बियाह में अगर एको गाड़ी घोड़ा देहे होते ससुर, तो हमका पैदल आवे जरूरत पड़ते हियाँ? हाँ, हाँ, वो एक बहाना मिला है। बहाना मिला है, बहाना मिला है, जब ये साधन नहीं मिलता है तो गर्मी में भाई एको साधन ही नहीं मिलता है। जान ले, हम रात होइ गई, हमका रास्ते में ही अभी आवत है। ठीक है, आवा। आवत ही, आवत ही। चला रखा। इतना दूर। पता नहीं कहाँ मर गई। अरे सर, तो आ लिया। तू तो भागत या जैसे काटे दौड़त ही। और का भा? ई कौनो समय होत है आवे के? अरे समय आ, साधन ओधन मिले तबे अउबे, जैसे पधार देबे साथ तोरे बाप की तोरे भाई देहे या गाड़ी घोड़ा हमका लगे, बस स्टार्ट करी पहुँच जाई ससुरारी। जैसे ऊ अड्डा इनका जब मर्जी मुँह उठाए चला। अच्छा, हमसे बकताई ना करा, आवा ही तोरे घरे, ठीक है, मुँह फुलाए का आई या कम कम हियाँ तो नीक सुख बोल दे तनी से। ले रखा, कलाकंद आटे, 350 रुपये खर्चा कइके आवत है। 350 रुपये खर्चा कर दें तो उखाड़ के बाहर। उखाड़ बाहर, चला ठीक है, कहाँ गए सब? बाटेन घरा। बोलावा। भैया, ए भैया, सुनता हा? ओए, आइ गया मेहमान। हैं? आइ गया। ए ना, कौनो जून बेर होत कि नहीं, जब देखा तब, ई कौन टाइम या ई आवे के? हाँ, पता नहीं का चोर लगाए थे। हैं? ठीक है, पड़ा रहे यहाँ पता। हाँ। हाँ, बात रहे, सवारी नहीं मिली। सवारी नहीं मिली? अब का पता, ऐसे होई तबे लेट भाई। चला देखी। चला। हाँ। अबे सरहा जैसा भागी है शर्माई कि जैसे कुछ काटे दौड़त है। हमेशा कटते तो रहत। काटे नहीं सर, तुहू काटत है, उन्हों काटत है। नहीं। जय राम मेहमान। जय राम, जय राम। और ठीक है? और सब ठीक है। कहत ही? हाँ? जाई पनिया ले आई। हाँ, जा ले आओ पनिया ओनिया। कहत ही कौनो जून बेर नहीं होते हो। अरे का करी, अब तो आई ही आउट में घरो है, तो ससुराल हमारे हुई है, पता नहीं साधना एको नहीं मिलते, का बताई साले साहब। अरे यार, तोहका केहू मार मुर के वहीं फेंक देइए। अरे हम पहले से मारा ही तो बहिन, ऐसा है लतिया वतिया रोज, कोनो मारे न मारे, कोनो मतलब है नहीं जानता। हाँ। अब देखत नहीं टुकुर के आई यहाँ, अब कहत हमका कूलर चाही, पंखा चाही, बियाहे मिला है कूलर, हमका जो कूलर ला दी, हम उतना कमाही नहीं है जानता है। अरे मान ले अपन बहिन देहे है तो कूलर एसी ला के दे ना ओका। अरे वही हिसाब से ओका दहेजो देक पड़े, ठीक है। दहेज सब है। दहेज पे है, अच्छा बोला जिन ज्यादा, 300 रुपया कमाई थे मान लिया हम दिन भर दिहाड़ी में, अब 100-150 रुपया हमारा खर्चा पर्सनल रहत है। वो पिए वाले। नाही, अब उतना नहीं पी जितना सोचत है। नाही, वो तो देखत ही झूलत है। झूलत नहीं, अब सूख लिया, उतना नहीं पिए ही। पिए का पिए नहीं, हम छोड़ दे अब, जानता है? हाँ। चला, झूठ जिन बोला, तोरे उस मने बोल। चला, पानी उनी के तो रहा दे, जानता है? चला फिर आओ, चली खनवा उनवा खावा जाए। खनवा का खाई, काम कर, थोड़ा थोड़ा लौटिए बहरे से। हाँ। हाँ, ठीक है, हम हल्का हो जाए, फिर तब तक देखा, खाना वाना निकलो, हम आवत हैं, ठीक है? चला, ठीक है, आवा। ठीक। हैं? हाँ, ठीक है। आवा। चला, मिठाई दे दे, गदेलन खाए। ये पछोरवा देखल रहा है, नहीं तो भाई मौसम ना बने। ई मौका सही है, खाना निकाले तब तक हम यहाँ चढ़ा गया। ऐसा ऐसा जगह धइ लेब ना, पता ही ना पाई है। उनका का पता कहाँ दारू है, कहाँ। जैसे मेहररुआ के जुबनवा कड़ुआ है, दरुइयो सारे कड़ुआ। बिट्टी। हाँ भौजी। कहत ही गवैया खाना निकाल दे खाए ना। कहाँ है? तो कहाँ गा है? वही कहती गए रहे ना, देख के आवत ही। ठीक है, जा। और तो पता नहीं कहाँ चला जात। पता नहीं कहाँ गवा यो भगवती। या, ए आ गए फिर छेड़ी के मुँह पे, रुका इनका बताए भगवती गा। तू अपने हरकत से बाज अउबे कि नहीं? का भा? का आई? दूर होता है। सही है, तू सुधरबे ना। जब देखा तब दारू, जब देखा तब दारू। हम कहे रहे हमरे दरवाजे पे आया तो दारू पी के जिन आया। तो तोरे तहार घर अटे, हमार दरवाजो बट, वो ससुरारी बट। तोका चला अबहीं बताई, चला, चला। का बतइबू? बहाने आई हैं दारू पिए। दारू पिए आए हैं। पी ना, तोरे पैसे नहीं पियत है, ठीक है? हाँ। तो हियाँ आइके हमार बेइज्जती जिन करावा करा। बिना फालतुए आई गइन। पता नहीं कौना मूड लइके उठाए के आई गइन। अबे। तू ज्यादा औकात से जाती है। हाँ, तू नहीं जाता जैसे। दिमाग तो ज्यादा खराब है। हाँ। चला, चला, तो काम बता। चला, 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 लतियाउब तोका नहीं। तोका लतियाउब, चला। तोका लतियाउब। के रोके रे तुम? यहाँ के रोके? के मारे वाला है? चल, चल। के मारे वाला है? चल। हाँ, चल। चल। अरे चल, कुकुर घर में हुआ है, चल। नहीं, एक ही चल तो काम बताओ। चलो, भगवती गोड़ू, बैठ जाए, यहीं है ना, फिर डाल दे बांस, मरिन जाबे। अरे, ये कहे आई हैं, ये बड़े बोलाए हैं कुकुर। हम नहीं बोलाए, खुद आया है। ए, बाप के पैसा है ना तोहरे, समझत है? सब कमात है तो पियत है, केहू ज्यादा बोला जाए ना, एक ही दे, फिर ठिकाइन जाबे। केहू ससुर कमाई थोड़ी खात है। कहो मेहमान, गरहा मूता है, का कह के आया हो? मूत पी के आया। मूत पी के आया, सही कहो। अरे यार, सुना पहले। हाँ। हम चाहे मूती चाहे ज्यों करी। हाँ। तू ये मतलब है कहाँ, बताओ। तो एका कहाँ लटकाए ले यार? अरे। घर नीचे न दे दे तू। अरे ले, ले जा। हमसे किराई ना करा, ठीक है? एठी बियाह में हमसे कुर्सी दैन नहीं पाया सारे यार, कुर्सी बरे टूटाई, कुर्सी बरे। ये देख। का यार तोहरे सब कुछ? उस तो बड़ा भोला भोला देखात है, हैं? कहे अब छोड़ दीने। हाँ, दारू पी के कैसे ताना मारा था? हाँ। भाई काला नाग। देखा, ए, बोल ना रहते, बोल ना, सब बात छोड़। चला आवा, चली, अच्छा खाना वाना खा। अरे यार, ना रात हो रही है, मूड खराब है। ए, चला तू, चल, तू चला बताई। अरे, का करता? ये का करता है? ए, चल रे, चल ना, वो न रह जाए यार तू। शर्म वरम आई कि नहीं तोरे? शर्म। बेशरम है, हो गया पूरा। चला खाना खा।